ये अम्मा, अम्मा, सुनत है अम्मा, एक बात कही तोसे, हमार पैलवा टूट गया है, बनवाए देते अम्मा। अरे हमार बच्चा, काहे नहीं तोहार पैलवा बदलवा देब हमार बच्चा? जौन छगड़िया दूनो बेचे हन, पैसवा पा हन, आजा हम बदलवा देब हमार बच्चा। काहे नहीं बुढ़िया टुढ़िया, बिटिया के पैलवा बदलवा बिना ज्यादा जरूरी है। अरे तो एकलौती बिटिया वही ना एक नाते, और घर में गैस ओराई गए, एक महीना होइगा, ओकर थोड़ा चिंता है कि भराए दी। यहाँ एक महीना से चूल्हा बनावत बनावत दिन भर हमार हालत खराब होइ जाता है, एकदम झुरात चले जात हन। अरे बुढ़िया का कस कहा थी कि छगड़िया बेचन हमार बच्चा तोहर पैलवा बदलवा दे, नाई कहा थी कि चली गैस सिलेंडर भरवा दे। बहुत दुई अखियारी करत ही बुढ़ियो, नहीं तो खटिया बैठे बैठे। अब नहीं तो बिटिया बनौती खनवा तो एक्का दिन में गैस भराए के रख देती हूँ। आ हम कही तन तुम नहीं सुनी जात है। मोटको भैंसियो नहीं तो दिना भर सत्यार का करबियो, और दुई मनई खाना नहीं तू बनाए खियाए पैबियो, और तुहा कथी दुई मनई खाना बनाओ, कथी गैस भरा दी, चूल्हा अपना बनाए जाता है, इतना सुकुवार होइ गई मोटको। सुनो, सुनो मोटका भौजी, हमको यहाँ जिंदगी भर रहे करती नाई आई हन, समझियो? हम एक दुई महीना कथी आन, एक दुई महीना होइ जाए, ओकरे बाद हम चली जाब। जहिया ना आ जाए हम बम्बई से, हम खुद यहाँ से चली जाबे। तोका क्या यहाँ नहीं आई रे, क्या तोका यहाँ नहीं आई? अरे जब जेकर नैहरे में नहीं करतूत है, तो ओकर ससुरारी में कौन करतूत रहत होई? यही नाते तो भाग के चली आए, खेद गए तब आए ते नैहरवा में रहे। हे, हे मोटकी भौजी, हे, हम कहूँ खेद वेद नाई गहन समझियो, हम अपने मन से आए हन। हम मन भेजी नहीं जात रहीन बम्बई, तो हम कहें कि ते जा कुछ दिन नैहरवा रह, जब हम आइबे तब ते चली आए। हो कैसे कहा दिन खेद गई ही, काहे हम खेद जाबे तोहरे गतन का? हमसे तो ज्यादा टर टर करे ना मोटकी भौजी, न जौन खाए खाए बलबलान हो ना, कुल चर्बिया हम झाड़ लेब तोहार, समझियो? का कहे, का कहे, हमार चर्बिया झाड़ लेबे, हमार चर्बिया झाड़ लेबे, है तोरे हिम्मत? आ एक दाई हमरे लगा हथवा लगा के देखा तो, तब हम तोका बताई चर्बिया कैसे झाड़ जात है। का रे मोटकी, मनो हम यहीं बैठी रहन, इतने में ते हमरे बिटियावा के लागे उल्टा सीधा बोला, और जब हम नाई रहत होब तब ते कौन हाल करत होबे हमारे बिटियावा के? तब तो हमार बिटियावा तोर चुगलैया तो तैया करा ली कि भौजी ऐस करत ही, वैस करत ही, लेकिन हम नाई मानत रहेन, आज मान गएन कि ते कितनी पानी में है। हाय रे हमार दादा, ते इतनी मन बड़ होइ गई, इतनी मन बड़ ते होइ गई कि ते हमसे हमरे बिटिया से लड़त है। टपर टपर केतना एकरे बाती आवे लाग हो मोटकी के, कि त जबनिए नाई रहा एकरे बोल के। अब तो हो मारे बुतारू होइ जात ही मोटकी भैंसिया नहीं ते। हमें लागत है जब हम घरा नाई रहिला तो कौनो भतार काटी आवत ही ना, एकर कनवा भरि के चली जात हिन। तब ई मोटकी ऐसन बोलत ही नहीं तो ऐसन ही बोलत वोलत नाई रही। आई कौन भतार काटी होए आवली कि हमरे घर में आग लगा के चली जात ही। कहियो जान पाइब तो वनहो के हम झोंटवा पकड़ के मारब। जवन तू कुल मन बढ़ाई पनवा करत है ना, जवन करत है ते कुल मन बढ़ाई पनवा, आवे दे बनवारी बेटवा के, तब तोर हम कसरिया निकलवाइब, आवे दे वका। हे, हे, बुढ़िया टुढ़ियो, ई अपने बेटवा के हम्मे धमकी ना दे, समझी कि नाई समझी? आ तोहार बेटवा हम्मे एको रुपया देत नाई है कमाई, जो हम उनसे डरब। आवे अब की वनहू, आवे अब की, आ जो तोहरे दूनो जनी के वर्षा लागिन दोहासा, तो तीनों जनी घिरिया घिरिया मारब, तोहरो दूनो जनी मारब, वनहू के मारब। हम्मे के एको रुपया देत नाई है कमाई के। बस अम्मा बस, अब ऐसे ज्यादा बोलब नहीं तो ठीक नाई है। हम बहुत बर्दाश्त कैलियन, बहुत बर्दाश्त कैलियन। अब आवे दे बनवारी के, आवे दे। तोहरे लोगन के चलाकी अब हमरे समझ में आए, अब समझ में आए कि तोहरे का चाहती। यही के नाते ई लालमतिया अपने घर से आई। जब तक ई जाई नाई, तब तक यह घर के खरमंडल नाई खत्म होई। हम तो इहे सोचित हन दादा, ई कहूँ ई ना हो, ई जाए से पहिले घर में कत्ल कराई दिए। का रे मोटकी, हमार बिटियावा डाकू है का? आ कत्ल कराई देई। ते कैसे हमरे बिटियावा कहत है कि कत्ल कराई दी? अरे ते जहाँ रहबे ते कत्ल कराइबे कि हमार बिटियावा कत्ल कराई? बस बूढ़ा बस, अब ज्यादा बोले भर ना, नहीं तो इतना ही तोहार भलाई है, समझी कि नहीं? जा चुपाई मार के खटिया बैठो और हमें अपन काम करे दो। ज्यादा बोलबी तो अब झोंटवा पकड़ के ही लतियाइब हम दोनों जनी के, समझी कि नहीं? जा चुपाई मार मार बैठ जा, और हमें अपन काम करे दे शांति से, समझी? हमार ना जरा जा रहे एकदम से। अरे अम्मा, ज्यादा अब ना बोल, नहीं तो तोर तबीयत खराब हो जाए। वैसे नहीं ते ठीक रहले, हमेशा तबीयत खराब होला, और ज्यादा बोलबे तो और बीमार हो जाबे। आई मोटकी के जाए दे, जौन मर्जी करे, तोसे का मतलब है? चल घर में चलते, चल। अच्छा चल घर में चल, यहाँ रहब तो एक हमार दिमगवा और खराब होइया का देख देख मोटकी के। चल घर में चल।